जौन गर्मी परत है स्वामी, हमरे पिकनिकियो में नहीं हमका लिया जाता है कतौ। अरे संजनवा, अरे का करती है? भीतरा माथा मारी आई है काम हम। चलिए ना, देखी चुकरते रहत हरदम। भाली गए, वो देखान नहीं। का भा? का भवा का? इतना बढ़िया नींद लाग रही जगह जहाँ। अब है नींद लागे, तो भर के लग जाएगी, जौन है गोरू के दई आवा। ना भाई बाबू, यहाँ वहाँ चर्चा करके चिल्लाइए, तू काम हो पर। ले जा जल्दी भर के दे आओ, हो गया है। बस इतना छोड़ देते रहा, जना को चिल्लाइए हो। ए स्वामी। हाँ। कहीं बैठा। का भा? कहा कहीं ना। हाँ। बहुत गर्मी पड़त है, चला पिकनिक हमको घुमाए लावा। पिकनिक मनावे जाइए, कहाँ जाती है पिकनिक मनावे? शिमला चला, चला, नहीं तो। हाँ। और नहीं तो कश्मीर चला, चला। कश्मीर जाइए, इतना हमारे बजट नहीं ना भाई। ना लिया चलबे हमका? हाँ भाई, मेरे पैसा नहीं ना इतना। अरे तो कतौ घुमावे ले चला हमका स्वामी। कतौ का घूमे जाबू, सुअरिया हो, का घूमे जाबू? अरे स्वामी, इस दिन का इतना बढ़िया तू मेहरारू पाई गया तब हो। हाय। ए स्वामी, चला, चला। चला, चला स्वामी। कहाँ चला चली, कतौ नवा किया आई है? देसी पिकनिक में चला, चला। अरे देसी पिकनिक मनौतू ना है, ले ला हथिये। आ चला पियरा पाक गए है, चला पियरा काटा हमें पिकनिक मनाए उठे। अरे मोरे माई, एकदम पगलाई गया ना तू। घरे से तो आलू उबाल ले, चटनी ले चला हुए, खावा दे, पानी पिए दे, पियरा काटे दे, हो जाए। दादा रे, स्वामी कुछ समझा था कि नहीं? अच्छा चल, चल, ले ले सामान उमान, चल, ते बाबू से पूछ ली था। सही? हाँ, बाबू से पूछ ली था। धर आए का, चल। देखा भाई क्या हो? वो मुँह धर। बाबू, ए बाबू। का बा रे? आवत ही बाबू। हाँ। बहुत गर्मी पड़ती है। संजनवा कहती है, चलता कतौ पिकनिक मनाए। पिकनिक मनावे? हाँ बाबू। का हुआ पिकनिक रे? अरे पिकनिक मनावे नहीं जानता का तू? हम तो नहीं जानी। बाबू चला, चला। कहाँ चले खोई? चला ही अपन कहती है, चला चली ही काला घाटे मनाए। अच्छा चला। चला हूँ बढ़िया। चला आज हमहू बुढ़ाई दाँव देख ले अब कैसे होत है। अच्छा मिठाए की तीताए? खट्टी खट्टी लागे। चल, चल तो तनी देख, हाँ, आज चल, कैसे। चल। चला बाबू। यहाँ मिठाई की पिटाई करत है। ए, पूछते तो वही था, गुर्रात गया। हाँ। का रे? हाँ बाबू। अरे चलत तो वहाँ सामान उमान कुछ लेहे यहाँ। समनवा कहे है, चला तू समनवा भर ले। हम तो भुलाइन गए। और एक चीज और सुन ले। हाँ बाबू। दुनिया का सारे धिंगरा हुआ लइके जिन जाया। बताई दिए तो। नहीं बाबू, क्यों न जाए? हाँ, चला। चला। समनवा चला भरवाई ले। चला, चला, चला भरा। ले ले बोरी, चला। चल जल्दी, जल्दी। अरे, आवत है कि अरे, जकड़, जकड़, जकड़। बस, यह नौटंकी करे, हाँ। और कुछ नहीं। चल, बहुत पिकनिक मनाइए, चल। ये ढेर, हाँ, हाँ, ये लगाओ। ये ढेर बिछाओ, बढ़िया सब जगह ये दिखा। निकाल, निकाल, निकाल। नहीं, बिछावा। निकाला, निकाला। वो चटाई लेके आए। बिछा, बिछा। बढ़िया लइके चली आ। अरे, देखत नहीं ना, पिकनिक मनइहे ही सहूरे। ले स्वामी। तोरा का माने नहीं रहे का? हाँ, बाबू, ऐसे भाग के लेके आए। अब ओका तू दुई जने जाना, हम जाने। हमारे समझ में कुछ आवत वावत नहीं हम है। चलत चलत गए थक गए, तो चल बैठे। ओका निकारा अपन आया ये हो। देखा, ये देखा। तू ही ज्यादा थकी नहीं है, हमसे ज्यादा बुढ़ाई गया है। हम तो लगत है हम बैठी, अपने पहिले पसारी गई। हम कहाँ बैठब रे? बाबू बैठे नहीं। वो बैठ गया का बाबू? ए स्वामी, बेटा जा नदी में आराम से बूढ़े जी, आराम से जाओ। अरे भाई, अंकल। तो साढ़ू भाई, अरे भैया साढ़ू राम राम। तो का घरे देखाया? तू तो मियाँ पूरा परिवार है, कुछ भी मनाओ का, अब एको आखिर बताओ, वो नहीं भाई। अरे यार, का बताई है, दे आई है, ई निपोरिया हमरे। कहीं हम चलत है पिकनिक मनावत, हमहू कहे चली देखी ए बाबू, लागत है। हमार नाम निपोरिया नहीं, हमार नाम निरहू प्रतापगढ़िया है। अब हम ये उतारब चप्पल तो कब 20 चप्पल। उहे तो हम गए घरे प्याज तो देखा नहीं यहाँ। हम कहे साहू हमरे कहाँ चलेंगे? चला, चला, कौनो बात नहीं ना। हाँ। आई क्या है तो जाता दोनों जने कह के, हे, ए रे, गिलास ले, लोटा ले, बाल्टी। हाँ। जा, एक सब धो के, वो कोई से पानी भरवाए आवा। बाबू। जा, जा। जा, हम तब तक यहीं बैठे ही अब। जा। चला मौसी। चला। अरे राम। चला मौसी, बना नहीं रहू। अरे राम, चला यार, नहीं रहू। अरे, चला ना। ए मौसी, ए मौसी। हाँ यार, नहीं, नहीं, मौसी, नहीं, हाँ। कटिया अरे, लाओ। मतलब, नहीं, नहीं, नहीं। कटिया लाओ, हाँ, तो मछली मार लेते हैं। ना, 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 ना। बहुत गरम है पानी में यार। हाँ, भैया। देखिए, अदहन। हाँ, हाँ, एकदम ऐसे चौरे का अदहन। कैसे धुआं है, नहीं, नहीं, नहीं। हाँ, मान लो। बिना हो। हाँ, मौसिया। नहीं, नोटवा। हाँ। ऐसे वही बहावा। हाँ। देखा, बूढ़ा सा नहीं, ऐसे टाइम चला जाए। कैसे बहावे? ऐसे बहावा देखा। कैसे अरे बहावा? भाई, तू दूध छान के बहावा यार। तू बहावा, कैसे बहावा जाए? तू बहावा दे बताई, हम अहीं के रात ही थी, बहुत देर पोखरा बाटे। दाब ले आवा। तू नदी ना हूँ, हम नदी उदी कबो नहाए नहीं, हम ना जाबो महीने। मारा अरे जाए मौसिया, चूतिया बना दा, लोटा हुआ बहवा दा नदी बीच में। हमका जीव नहीं दिए, कहा तो वहीं बता दिए थे। अपन जान होता ना, हम बाबू तो का हुलमो करी है। अरे यार। पानी पग नहीं तो हाँ, सही है। रुक जा। यार, हमारे तो जवाब चाहिए आज। और, ए! ए! आ मौसिया चूतिया जी बनाया। पच गया तो हाँ, किस्मत है, हमें आज हम बाबू तो हुलबो करते हैं चाय जैसे। तू ये चाहता है बाबू हमका हुला है। अच्छा। भाई, हम पानी नहीं जना मांगे हैं बाबू को। वहाँ बाल्टिया भर लेता ही। अरे, हम नहीं, नहीं, नहीं। हाँ। हम नहीं लेता ही। हाँ। तू हमें बना बाल्टी में। हाँ, हाँ, गंगा माई। चला। चला। हाँ। यार, निरहू, जौन घाम लागत है। ए मौसिया। हाँ। ए, ये तो पकड़ा। बहुत होशियार है यार तू। क्या बताई? पकड़ ला मौसिया। अरे बे, बुढ़ापा मनई का है ना, तू बहुत होशियार है तू। चला। है ना? अच्छा, हल्का के ना चाही। अरे यार, चलते। हल्का में जान ला, तोरा ना लगाबो करब। अरे दुल्हनिया, हाँ बाबू। अब सब गाँव है, पानी वानी ले आवे, तू चूल्हा उल्हा कुछ बनाउबू, बनाउबू कि नहीं अबे? बाबू, ले पनिया। या, पानी तो लेके आई जो। ले सानू। अरे ईंटा ऊंटा कुछ लउब्या, चूल्हा उल्हा कैसे बनउब्या भैया? नहीं। हाँ मौसी। चला ईंटा ऊंटा है के अलावा बनवा जाए, जान कहाँ गया है, चला। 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 क्या लगे आवाज आवे? मौसिया? हाँ? ईंटवा कतौ देखाता ही नहीं ना। कहाँ ईंटवा देखाए, कहाँ तोहरे बाबू ये कोनो भट्ठा खोनाए है कि ईंटवा मार गान जा रहा है? अरे यार मौसिया, ऐसे जी कहा? चलन बताए भाई, बाबू हम बहुत बढ़िया चूल्हा बनाइए, देखे। बिना ईंटवा का? बिना ईंटवा के यार, भुइयां बहुत मस्त बनाई है। हाँ, पहले चला। बताओ क्या है, चला। कस रे? हाँ बाबू। अरे दुइनो जने ऐसे हाथवा झुलावत आवत है। का करी बाबू, पता ईंटवा नहीं मिला। अरे ईंटवा नहीं मिला तो अब चूल्हा कैसे बने अब? ईंटवा उटवा छोड़ा चक्कर, ये भुइयां में खूब मस्त जौन जैसे पहले चूल्हा बनत रहा, वैसे बनावा, बने तो लेत है तू। हाँ, तू पटवा दा, ईंटा ले आवा, ई ले आवा, बनावा। अरे तो का दतवा से खोदी, तो केथा से खोदबे, कुछ ला यहाँ। ए बाबू, दतवा खोद ले ला, इतना बड़ा बड़ा दांत धरे है, कौन चीज करे धरे है? ई कौनो नई पिकनिक यहाँ कहाँ निकाले हैं देसी में? नई पिकनिक नहीं, तू भाषण देत यहाँ दतवा से एका खोदी बतावे चला है तू सब जने। अब चुपचाप बैठा से, अब चल रहा, दिमाग हमारा ना खराब करे, बता। मान गया, मतलब, भले खूब पिकनिक करा। अरे, क्या ये हम यहाँ, इनहू पिकनिक, पिकनिक आसी यहाँ है। चल, ले, ले, भाग, चल। पिकनिक मना। चल, उठा ले, चल, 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 चल। नहीं, आज है, आज बापा पूछ रहे, मैं यहाँ ना परेशान बा। चल, चल। अरे, शान का है? अरे, चल, चल। चल, ले, तोहार बाप। नहीं लगाऊ। अब भाई, इनके पास तो तू ही नहीं है, भैया। भाई, उठाओ, पी ले तोर। नहीं लगाऊ। ले बाबू, यहाँ का ले ले। बोल ले। एक सब उठाओ, लेके चल। नहीं, हम नहीं। हाँ, अब वहीं उतार, अपने 20 चप्पल लो भाई, तुमका हम मारब। ये तो भाग गया, आप चला, चल। अच्छा, ये पिकनिक हम तबो नहीं देखे। अरे, चला तो बड़ा पिकनिक आता है तू।